जीजी, हाली हाली खाओ, नहीं तो भाई बूढ़ा के चार बात सुने को होए तो बताओ। हाँ जीजी, हाली हाली खाओ, काहे से कि अबहीं बूढ़ा आ जइहैं तो चार बात बोलिहैं। हे, तू सब तो बड़ी चालाकी हो, हमका तो प्लेट पकड़ा दिहे हो, अपना दुनो जनी गपर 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 खाई जात हो। अरे नहीं जीजी, बातन में ज्यादा मत उलझो, आ जल्दी जल्दी खाओ। हाँ जीजी। अच्छा हे, तू दुनो जनी छोड़ा ता, छोड़ा प्लेटिया ता, तोहका दू जनी का हम बताई। छोड़, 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 माछी पड़ी है, माछी, दू दू माछी पड़ी है। कहाँ जीजी, कहाँ जीजी, कहाँ जीजी माछी पड़ी है, कहाँ? हथवा हटाओ तो बताएं, हथवा हटाओ। हाँ, अब बताओ जीजी, कहाँ माछी पड़ी है? दू दू माछी कहाँ पड़ी है? हाँ जीजी, बताओ। भाई बूढ़ा आ जइहैं कतौ से घूम के तो फिर खा चुकी हो। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया महतरिया, कहाँ माछी गिरी बा? कहाँ माछी गिरी बा जीजी? हम तो ना खाब, हम तो ना खाब ललका जीजी, तुहें खाए को तो खाए लियो। अरे नहीं दखिनहा बहिनी, नहीं दखिनहा बहिनी, हमहू ना खाब। एमा माछी कुछ गिरी बा, के खाए? हाँ, नहीं तो के खाए? नहीं बड़की जीजी खाए। हम वैसे कहन, वैसे कहे ललकी दखिनही, हम वैसे कहन, जानत तोहन दुनो ना खा तो हम खाई हम। बहुत तीत बा, लेकिन बहुत मस्त बा। अहिया बड़की जीजी मछियो खाइ लिहू, अहिया दादा रे दादा मछियो न निकारू ही मुँह बोर बोर खाइ लिहू दे। मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया। माछी है रे, कहाँ माछी है ललकी दखिनही, हम तो झूठ बोले रहे। तोहन ना खा तो हम खाइ ली सब। दुनो जल्दी जल्दी खाइ लेत रहे तो हमार चलाकाई हम दिखाए है, हमार चलाकाई। जा बड़की जीजी, हमहू सबका नहीं खाए देहू, सब जुठार देहू, हाँ नहीं तो। अच्छा खा लो, खा लो। मोटकी, ए मोटकी, मोटकिनी, ए मोटकिनी, ललकी, ए दखिनही, दखिनहिया, हे दखिनहिया, कहाँ हैं हम दुनो नहीं मिल देखाती। अहि रे मोरी मैया, बुढ़िया आइ गे, बुढ़िया आइ गे। अबहीं हमार सब जनी के इज्जत बिगाड़ देहू, इज्जत। यह देखा, यह तीनों जनी हियाँ बैठी हैं, और गोहरावत है तो बोली नहीं पावत ही एको जनी। कै आखर गोहराए रे, कै आखर गोहराए तुन्हन का? बोल नहीं पावत ही। बोली नानी करत है, बोली नानी करत है, दही जमाए यहाँ मुहना मा दही। तोरा सब जनी के तनी के बोली नानी करत है, कब से हम बोलावत ही। आई काव ले खाती है, काव ले खाती है मोटकी? भुखाई गए ते यही जुनिया, हुआँ खेते मा लेवा तैयार बा। अइन खाए लाग रहा तो तोहरे तीनों मिली का। हुआँ धान बैठावे के है, धान जात है झुराए। तोन्हन काहे नहीं बोलते हो है? धनवा बैठावे न जाबियो? काहे न बोलबे? काहे न बोलबे? का तो कौनो गूंगी बहरी बाटे? बोले के मौकवे नहीं देत जात। अपने अरे बोले जाती हो, बोले जाती हो। ये बोले बोलावे के काम नाई बा। चल हुआँ खेते में लेवा झुरा जात बा। आ मोटकी तय तोहका तो खाए न खाए लाग रहा था। अपने दिमागे से काम नहीं करती। अब बस सबेरे से उठ गया है, बस ठूसम ठूस लगाए हो। सबेरे से लेके तसला भर पेले बैठी ही। अरे अम्मा, अरे अम्मा, हम जानत रहे हुआँ लेवा लगावे के है, यही बिना सोचे थोड़ा बहुत नाश्ता पानी कर ली, तो फिर उहे आई। खाना पीना वही बनाए है, थोड़े सोचे थोड़ा कि नाश्ता पानी कर ली, तनी नून मिर्चा देख ली, ठीक परा बा कि नहीं। आवत रहे अम्मा हम। अरे गदहियऊ हरे, एतना कुल लेके बैठी हो, चीखे भी नहीं लेके बैठी हो, एतना तसला भे। अरे अम्मा, नाही, तीनों जनी चीखे बैठी रहे, तीनों जनी चीखेन है। नहीं अम्मा, नाही, हम दोनों जनी नहीं खाए के पाएन। जैसन खाए बैठन, वैसे बड़की जीजी कहीं माछी गिरी बा, माछी। हुआँ अकेले कुल खाइन है। अब बड़की जीजी, हम सबे जाने के माछी गिरी बा, बड़की जीजी कुल मुँह से जुठार दीन, तो हम सबे नहीं खाए पाए, अपन पूरा जुठार दीन। ना, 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 ना अम्मा, पूरा नहीं, कुल नहीं जुठारे। अबे घर धरा बा, बाबू ताए, तोहरी ताए। अरे मोटका गदहियऊ, जा तू मजूरवन लगा अहाँ खेतवा मा, हुआँ पनिया दनवा करतेन तो तुहूँ तीनों जनी खाए पी लेतू। ए अम्मा, हम भूखे चल ना पाइत अम्मा, यही बिना हम सोचे तनिक लावा नाश्ता पानी कइ ली। तोका का पता, पिछवा से हुआँ घुस के परत है तो केतना मेहनत लागत है, खाए पिए रहब तबे तो कइ पाऊ। ए और का, हम कबो काम थोड़ो करे ही, कबो धान थोड़ो बैठाए ही, तुहिन तीनों जनी तो नई नई निकरी यहाँ, हम कबो धान बैठाए ही, न गेहूं काटे ही, सब तुहिन करत हू जौन करत हू, हम तो कुछ जनबे नहीं करीत। ट्रैक्टर कब से लेवा लगाए के गवा, आ कौनी जून की निकरा हा, मनई मजूर कब से पहुँचा हा, इनका तीनों जनी के जून नहीं होती ब्या। घाम देखेउ, घाम देखेउ, केतना दिन चढ़ियावा, घाम चटक होई गवा, इनका तीनों जनी के जून नहीं होती ब्या। नहीं सुनू, नहीं सुनू, अबे तीनों जनी, उठ तो ना तीनों मिली, ए घुघुट्टा हौ, ए जुल्फइया हौ, चला, चला, तीनों जनी निकरा। हाँ अम्मा, हाँ अम्मा, जाइत बाटे। हाँ अम्मा, हमहू जाइत बाटे। हाँ अम्मा, खाइत बाटे। काव कहियो? अरे हाँ अम्मा, हाँ अम्मा, जाइत बाटे, जाइत बाटे, गलती से निकल गवा। का भरे मोटकी, तोहार नहीं जाए के जून भर, तोहार नहीं जाए के इरादा बा? हम दोनों मिली कब का निकल गई, तोहार नहीं जाए के इरादा बा? तोहका अलग से काहे का परी? अरे अम्मा नहीं, हम सोचत रहे कि तनी के 10-20 ठे रुपयवा दे देतू तो तनी के जात समोसा मोसा खाए के हो जाता, किंची तनी के खाए के पानी पी ले। फिर खाए, फिर खाए, हरदम खाइन खाए लाग रहत है। अबे धान बैठाओ शुरू ना कीन, फिर इनका समोसा चाही। टकाओ, तबे हमारा बेटवा तोहका इतना डालत घोंसत रहत है। जा मोटकनऊ गदहियऊ, अब समोसवा ना देबू अम्मा? जाई फिर। जा तई उनके भैया से कह देवा, समोसा वाले भैया से कि हमरे अम्मा का नाव उधार दे देव। कुल जिला जवार में इहे नाव गंधवावा, उधार खाए खाए। अरे अम्मा, एहमा नाव का गंधाए? खाली इहे कह देब कि हमका दे दे समोसवा खाए ली और पैसा हमरे अम्मा देइहैं। अच्छा जा मोटकी गदहिया, जा, जा, खाए लिहो। अरे अम्मा, तू तो बहुते नीकी हऊ। तो हमका समोसा खाए के पठवत हऊ, तू तो बहुत नीकी हऊ। अरे ए मोटकी गदहिया, हम तोका हुआँ समोसा खाए के ना पठवत ही, जाए के धान बैठा धान। अपने नाव समोसा खाए तो तहिन भरे पैसा हम न देब। टकाना गदहिया, हाथिया। देख, खेत का तैयार हो गया है, धान बैठावे के। हमार बुढ़िया मारे है, एकदम तहलका मचाए देहे है, एकदम रार मचाए देहे बा। खाए देती है, न पिए देती है, न रहाई देती है। सोचे तनी का फरा उरा बनाए दी, मजूरो खाए लेंगे, हमहू तनी का खाए लेब। सोचे त हमार बुढ़िया उहो खाए ना देहे। चलित है धान बैठावे भैया लोगन, तई सपोर्ट अपोर्ट करे, गाना उना गौनाई उनाई गाई ओई के सुनाओ, तई के सपोर्ट करे, लाइक सब्सक्राइब करे और का बताई, शेयर कई देत जाया। आपो सब आया, फरा उरा खाए को होए तो हुई फरा उरा सब गा है। मोटकाऊ अबहीं की आया है, तू सब जनी, सब सारा मनई मजदूर कबई के आए हैं। तोहका दू जनी के छुट्टी ना मिले और सब मनई चला जइहें, लेकिन तोहका दोनों जने के छुट्टी मिले ना। अरे अम्मा, कौनो बात नहीं, दोनों जनी लेट आए ही तो हम अब दोनों जनी अपन, तीनों जनी अपन लेट लगाई के जाब। करी भूख लाग रही, नाश्ता पानी करे लागे है तब। यही से कहे है दखिनहा कि नमकीन बिस्कुट और बढ़िया फरा उरा हचड़ के चला, नहीं तो बूढ़ा छुट्टी देइहैं ना। अपना सबे खाए पी के आए है, कौनो टेंशन नहीं ना। दीदी, हम तो इतना खाए लेहे है कि निहुरिन ना जात है। तार काटो, इतना जोर जिन ढेकरा, नहीं तो वहीं बूढ़ा सुन लेइहैं तो और खटाई के मारी देइहैं। नहीं तो बूढ़ा कहिहैं, इन्हन दोनों मिली भर भर आया हैं। नहीं जीजी, मजे मजे यही बिना ढेकरत है। ई मोटकी ना अपने मन का हुई गए है। एक आध दिन एकर टंगरिया दी तोड़, एकर आदत बहुत खराब हुई गए है। दिन भर एका सोवे के चाही। ए बड़की जीजी, तो ये एहमा सब में मजा नहीं आवत के है, वहीं बोलिहैं बरबरइहैं माई पूता, आ तू एक आठी कजरी गाय देतू तो बढ़िया से ये सब जाते न भुलाए, और बढ़िया मजा आई जात मजा। हाँ, हाँ जीजी, सही बात है। हाँ, हाँ, बड़की जीजी गावा। सही है, एक तो इनके खइहैं से, एक तो बूढ़ा खइहैं से। शुरू कर दी, नहीं तो वहीं खोपड़ी चाट लेंगे दू जने। शुरू करा हमारे जीजी। पुरबही देसवा से आए कहेलवा रे ना, उ त लाले रंग सुपवा बेचन लागे ना। पुरबही देसवा से आए कहेलवा हो ना, उ त लाले रंग सुपवा बेचन लागे ना। तरह से निकारी है पतरी तिरियावा हो ना, उ त लाले रंग सुपवा खरीदै लागे। हाँ, मोटकी गायस तौ गाना अच्छे से, बहुतई अच्छा लाग, बहुतई अच्छा लाग। कि हमरे गावत है तो हइये, लेकिन बस इहे है कि सोवे में बहुत आगे बा। हाँ बड़की जीजी, बहुत बढ़िया गाना गाऊ, बहुत बढ़िया गाना गाऊ, जान ले। अरे बड़की दुलहिन हमरे गानवा तो गउबे करत ही, लेकिन बस इहे है कि तई खाए पिए में आगे हैं। चला बहिनी, तोहरे गाना से इतना बढ़िया खेत लाग गवा। अब चला, आवा चली घरे चला जाए। अब घरे जाए से पहिले दोस्तों लोग, एक ठी रिक्वेस्ट है कि रेखा कार्टून चैनल को आप लोग सपोर्ट करें, सब्सक्राइब करें और का कहते हैं, खूब आगे बढ़ाएं, शेयर भी कीजिए। और काहे से कि यन बहिनी बहुत परेशान रहत ही, गीत गौनई बहुत बढ़िया से आप सबका सुने के मिले। तो भैया बाबू लोग लाइक, सब्सक्राइब, शेयर करें रेखा कार्टून चैनल को, और दोस्तन में भी शेयर कर दें, सबका बताए दें गाँव देश माई बहिनी का। आप सबके मनोरंजन के लिए इतना नीक नीक गाना गौनई, धान लगवाही, निर्वाही गीत आप सबके लिए लावत रही हैं। तो और एह चैनल पे औरो वीडियो पड़ा है, तो आप सब जाए के देख सकत ही। चला बहिनी, चला जाए, अब होई गवा, खेत लाग गवा। हाँ, हाँ, चलो, चलो। चलो बहिनी, चलो। चलो जीजी, चलो। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो दुलहिन घरे चलो। भैया बाबू लोग, सही बात बड़की जीजी कहिन कि आप लोग ध्यान देइहैं रेखा कार्टून चैनल को, काहे से कि बहुत काम करे के पड़त है, घरों का काम करें और वीडियो को काम करें आप सबके मनोरंजन के लिए। तो आप लोग ध्यान देइहैं, एक वीडियो कितना शेयर करिहैं, इतना सब्सक्राइब कर लेइहैं, औरों को शेयर करिहैं, ताकि और चैनल बढ़ जाए आगे। तो आप सबके लिए यूं से अच्छा अच्छा गीत गौनई धान के लगवाही लावत रहें। तब तक के लिए नमस्कार दोस्त, नमस्कार भैया बाबू लोग, नमस्कार, नमस्कार।